ए दरोगा, सुन लिया कान खोल के, हमें हाथ लगाया ना, हाँ, नाहीं तो बताइ दिए थे तुहैं। अबहीं हमें जानते नाहीं। अरे बेटा, बहुत बढ़िया से जानता हूँ तेरे को मैं, बहुत नाम सुना है तेरा। ठीक मारा कहत हई, जेतना तू हमार ना सुने है ना, वसे ज्यादा हमार पहुँच बा। ऊपर से लइके नीचे तक हमार पहुँच बा, नेता, प्रधानमंत्री, सब तक हमार पहुँच बा। बेटा, चाहे आज तुम मंत्री के बुला लो और चाहे प्रधानमंत्री के बुला लो, लेकिन आज हमरे हाथ से ना बच पउबो। हाँ, हमारा नाम भी इंस्पेक्टर टकलू है, टकलू। आज तेरे को मैं जेल की हवा खवाता हूँ। ए दरोगा, कहत हई हमें टच ना किहा, अक्को डंडा जो आज हमें छुआई दिया तो जान लिया तोहार भरमांसी हम बिगाड़ दिया। हाँ, हमार नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। कौनो चोरी चमारी नाहीं करित। बहुत ईमानदार और इज्जतदार मनई है हम, हाँ। अरे गैरू ना समझे हमें। रुक जा बेटा, अभी तुम्हारी ईमानदारी निकालता हूँ मैं। अरे दरोगा साहब, लिया जाए दरोगा साहब, आपके दक्षिणवा लाया है, लिया रख लिया। अरे झुन्नी लाल, लाया हो बहुत जल्दी। पूरा लाया है ना जितना कहे रहन? अरे साहब, जितना कहे रहा वसे 10,000 ज्यादा ही बा, 50 कहे रहा, 60,000 दियत हई। अरे 60,000? ई काहे 10,000 एक्स्ट्रा दियत हो? अरे दरोगा साहब, 10,000 यही लिए एक्स्ट्रा दियत हई कि एका बनवरिया के सारे के छोड़े ना। हाँ, एक महीना कम से कम रखा एका सारे के जेले में। रोजे सुबेरे संझा सारे के पिछवाड़े पे चार चार लाठी दिया करे। अरे झुन्नी लाल, तुम चिंता ना करो, बनवरिया के तो हम देख लेब। कै खातिरदारी तो तू हमरे ऊपर छोड़ दिया। हाँ, इनका सरऊ क अब्बे बताइत हम। हाँ साहब, एक मारा पैसा लाए ही ज्यादा 10,000, ले रख लिया। अरे यार झुन्नी लाल, ऐसे खुले आम ना पैसा वैसा दिखावा करा। ले जा, वहीं काउंटर पे है, इंस्पेक्टर चपकू लाल होइहैं, उन्हीं के लगा एक ठी दान पेटी होई, दान पेटी में जाके डार दिया। हाँ, अच्छा ठीक बा, ठीक बा, वो दरोगा, हम जात हई पेटी में डार दियत हई। अब तब तक अपन प्रोग्राम शुरू करा दरोगा साहब, हमें लागत बा एका सारे क अबहीं एक्को डंडा मारे ना आया। हाँ, बस शुरू करे जात हई प्रोग्राम। जा हो झुन्नी लाल, तू चिंता ना करा, हम देख लियत हई एका सारे। अच्छा ठीक बा दरोगा साहब, चलत हई फिर। जय राम, जय राम, जय राम। अरे मोरी भैया हो, ई तो सार झुन्नी ललवा रुपया रुपया घूस ही घूस सार खवाई दियत बा पुलिसवन का। सारे के दू दू बेटवा सौतियन कमात है, वही रुपया सार लाग दियत बा पुलिसवन का। अरे मोरी भैया हो, अब हमार का होए? हम गरीब आदमी बहुत बुरे फंस गए भैया। अरे बचा लिया केहू भैया, आए कब जेलिया मा से निकलवाई दिया। अरे का हुआ बनवारी पांड़े, के तोहरे चेहरा क हवा उड़ी गई बा? अरे साहब, मारे ना हमें, मारे ना, हम बहुत कमजोर बनाई है। देखा था हम कितना दूबन्नी पर है। हमें ना मारे दरोगा साहब, हमें ना मारे। अरे नहीं मरी जाब हम। अरे बेटा, तुम चिंता ना करो, हम ऐसा मारेंगे कि तुम मरोगे नहीं, बस कहरोगे, चिल्लाओगे। अरे साहब, अरे साहब, काय गरीब आदमी के ऊपर जुल्म करता? अरे हम कहते हैं राम दे गंगा माई कसम, हम कुछ नहीं करे है, वो जमीनिया हमरे है। साले झुन्नी लाल की जमीन को अपनी जमीन बता रहे हो? बुड्ढा समझ के साले उनको तुम दादागिरी दिखाते हो, हैं? क्या बोल रहे थे रे उस दिन कि झुन्नी लाल को घर नहीं बनवाने देगा? अरे फिर कहत हई दरोगा साहब, हम झूठ नाहीं बोलत हई, उ जमीनिया हमार या। ई हमार पट्टीदरवा झुन्नी ललवा साहब झूठ बोलत बा साहब, पूरे कहत हई हम। ए जमीनिया बा हमार मड़ई रही, मड़ई। साले वहाँ कहाँ मड़ई थी, हाँ? कौन कह रहा था? तुम्हारे कहने से मैं मान लूंगा कि वहाँ मड़ई थी तुम्हारी? अरे दरोगा साहब, पूरे कहत हई, राम दे गंगा माई कसम, झूठ नाहीं बोलत हई हम। साले, तुम बड़े राजा हरिश्चंद्र हो गए हो, हैं? कि तुम सच कह रहे हो, मैं मान लूंगा। पूरा गांव का मनई कह रहे हैं कि वो झुन्नी लाल की जमीन है, और साले तुम कह रहे हो कि तुम्हारी जमीन है। रुक जा साले, पहले तेरे को मैं प्रसाद कुछ दे दूं। साहब मारे ना हमें, मारे ना। अरे दरोगा साहब मारे ना हमें। साले बताता हूँ तेरे को। ए ले साले। अरे मेरे भैया, ना मारा साहब, ना मारा। अरे मेरे भैया, मरी जा साहब, ना मारा। साले ले, दादागिरी साले आती है तेरे को ज्यादा। नेताई करता है साले ले। अरे मेरे भैया, अरे छोड़ दिया साहब, छोड़ दिया, ना मारा, ना मारा। बेटा ये ले, ये ले। अरे मेरे भैया, अरे भैया, मर जा साहब, ना मारा। अरे मेरे भैया, मार डराए सार। अरे मोरे भैया। अरे मोरे भैया, सार करिया रे या तू डराइस। अरे चुलबुला के पप्पा, काय बात है? काय भा? काहे ऐंठा बैठा परा? मोटका, अबहीं का आवती है? हाँ? अबहीं तोहार जूनी भई। अरे चुलबुला के पप्पा, खाना वाना बनाए रहन, हम कहन कि खाई ले तो चली खाई पी के। हाँ मोटका, तुहैं तो बस खाइन का परी रहत, चाहे यहाँ मनसेधू सार मरिन जाए। अरे का है का चुलबुला के पप्पा, तुहैं ई तोहार अँखिया, अँखिया के धसी धसी बा, मुँह यहाँ कस करिया करिया देखात बा। अरे चुलबुला के माई पूछ ना, सार दरोगा बहुत मारे बा, बहुत मारे सार। अरे अरे भैया हो। अरे अरे भैया। अरे चुलबुला के माई, हमें बचाए ले रे, हमें बचाए ले। जेलिया मा से हमें छुड़ाए के लाई चालू, नहीं तो ना सारे पुलिस वाले मार डराई है हमें ही जेलिया मा। अरे अब छूटने वाला नहीं है ऐसे, हाँ। अबे रहेगा 2-4 महीने ऐसी जेल में, पीसेगा चक्की, तो खाएगा पुलिस का लट्ठ। अरे साहब, हमरे चुलबुलवा के बप्पा कुछ नाहीं कहे हैं, इनका काहे उल्टा सीधा केस में फंसाया था? ये कुछ नाहीं कहे हैं। अरे जमीनिया जानिया, हमारे जमीनिया, वो झुन्नी ललवा बप्पा जबरदस्ती अपन घर बनवावत बा साहब, हमसे कहत है राम दे। अरे ये बतिया तो हमहू कहत है रे चुलबुला क माई, लेकिन ई सार दरोगा हमार सुनता ही नाहीं नाक को बतिया। अरे बहुत बड़ी साजिश रचे बा सार झुन्नी ललवा हमरे साथे, बहुत बड़ी साजिश सार रचे बा। अरे दरोगा साहब, हम गरीब मनई होई, जाए दिया हमें अपने घरे, जाए दिया साहब, अब हाथ जोड़त है तोरे सामने, जाए दिया हमें, जाए दिया। साले ऐसे थोड़ो जाने दूंगा तेरे को, अभी तो बहुत खातिरदारी करना है तेरा। अरे साहब, ई तो सरासर गुंडई आ, सरासर बेईमानी आ। हमरे जमीन पे सार झुन्नी ललवा घर बनवावत बा जबरदस्ती, और ऊपर से सार हमरे ऊपर फर्जी केस करवाए फंसाए देहे बा हमें। साले क्या सबूत है तेरे पास, हैं? क्या गवाह है कि वो जमीन तेरी है? सबूत बा हमरे लगे। क्या सबूत है तुम्हारे पास, हैं? कौन है गवाही देने के लिए कि वो जमीन झुन्नी लाल की नहीं, तुम्हारी है? गवाही दिए वाले हैं बहुत जनी, हाँ। आई जा, हम फोन करके बुलावत है, अब गवाही दिए वाले आवत है। ए, केका बुलावत है रे चुलबुला क माई? केका? अरे चुलबुला के बप्पा, अपने छेदी काका हैं, सुखी हैं, पुतई हैं, सबका पे बुला लिया था फोन करके, हाँ। सब तो जनबे करत है। अब छेदी काका इतना बूढ़ पुरनिया मनई है, वो तो बताबे करिहैं कि जमीनिया केकै आउ, वहाँ पे मड़ैया पर रही कि नाहीं। हाँ, हाँ, बला रे चुलबुला क माई, बला। छेदी काका के बला, वही तो पुरनिया मनई हुए, वही तो सच्चाई अबे बताइन देइहैं। हेलो, हाँ छेदी काका। हाँ दुल्हनिया, का बा? अरे छेदी काका, जल्दी से चला आवा, हमरे चुलबुला के बप्पा के बचाए लिया, इनके जिंदगी के सवाल बाटे, जल्दी से चला आवा यही थनवा में। अरे का भवा दुल्हन, का होइगा बनवारी? अरे छेदी काका, बाद में पूछे जौन पूछे के होए, पहले जल्दी चला आवा यही थनवा पे। आओ, सथवा में सुखी भैया का, पुतई भैया के बुलाए लाया। अच्छा ठीक बा, ठीक बा, आवत है हमरे सब। हाँ, आवत है छेदी काका, आवत है। सुखी भैया, पुतई आवत है। हाँ, आवे दे छेदी काका। अरे छेदी काका तो अब्बे बतउबे करिहैं पूरी सच्चाई का बा, केकै जमीन है, केकै नाहीं। हाँ, हाँ, अरे छेदी काका, सुखी भैया, पुतई सब अपन पड़ोसी हुए, खास आदमी हुए अपने सबके। अपने घरे से नून तेल पिसान मांग के लाई जात है तो नून के कर्जी तो उतरबे करिहैं। हाँ, हाँ, अरे छेदी काका के ऊपर तो हमें पूरा विश्वास बा रे, बहुत मानत है हमें छेदी काका। वाह, छेदी काका गवाही दे दिया, ओकरे बाद तो हम होइ जाब जेल से आजाद। हाँ तो छेदी काका, सुखे, पुतई बेटा, समझ गया ना कौन गवाही दिए के बा तोहरे सबका? जैसे जैसे कहे है वैसे वैसे कहा। हाँ, आ तोहरे सबके कमीशन आज संझक मिल जाए। आ संझक आज दारू मुर्गा के पार्टी हुआ, चला आया हमरे अड्डा पे। अरे ठीक बा झुन्नी लाल भैया, तू चिंता ना करा, संझक पहुँच जावा जाए हमरे सब। हाँ काका, अरे गवहिया तोहरे नवारिस दिया जाए, चिंता ना करा तू। अरे वाह, देखा आइ गए छेदी काका, आइ गए। हाँ तो छेदी काका, बताओ इनका दरोगा साहब का कि जमीनिया हमार है कि नाहीं? वहाँ पे हमार मड़ैया रही कि नाहीं रही? बताओ, तू तो पुरनिया है यहाँ, बताओ सच्चाई का बा। हाँ छेदी काका, बताओ इनका दरोगा का कि जमीनिया हमार या कि केकै या? केहू डेराया ना छेदी काका, जवन सच बात बा ओका बतावा। हाँ तो छेदी जी, बताइए वो जमीन किसकी है? बनवारी पांड़े की कि झुन्नी लाल की? तो बुजुर्ग आदमी हो, तुम्हें तो पता ही होगा कि वो जमीन किसकी है, किसकी नहीं। हाँ साहब, पता तो हइये बा। अब 80 साल उमर होइ गए हमार, तो जब से ये बनवारी पैदा नाय भा है, तब से हम जानी थी कि जमीन केकै या केकै नाय। हाँ छेदी काका, बतावा, बतावा। वो जमीनिया हमार मड़ैया रही है, बताओ इनका छेदी काका, दरोगा साहब का बताओ सब। साहब, वो जमीन जौन ये है, वो आय झुन्नी लाल भैया के। हाँ, दरोगा साहब, पहिले हुआँ इन्हीं झुन्नी लाल के दादा जौन है, मड़ई छाए रहे एक ठी। अरे सारे बुढ़वा, काहे झूठ बोलत है रे? अरे वो जमीनिया हमार है सारे, तू बुलावत है झुन्नी ललवा का है? अरे बनवरिया, तू चुपचाप खड़ा रह, बुढ़ऊ दादा गवाही दे रहे हैं ना। अरे दरोगा साहब, इन्हनो सारे वही साथे मिल गया है, झुन्नी ललवा इन्हनो सारे घूस खवाए बा। चुप रह साले। हाँ तो बुढ़ऊ दादा, बताइए। हाँ तो दरोगा साहब, हम ई कहत हई कि आज से 80 साल पहिले हुआँ ओहि जमीनिया पे झुन्नी लाल के दादा परदादा लेटरिन बनवाए रहे। हाँ, वहीं सब जात रहे लेटरिन वेटरिन करे। अरे बुढ़ऊ, झूठ बोलत हा, सरासर सारे झूठ बोलत हा। साले बनवरिया, तू चुप हो रहा है कि नहीं कि डंडा से चुप करवाऊं? अरे साहब, ई सरासर सारे बुढ़वा झूठ बोलत बा। अब तोहिन बतावा, 80 साल पहिले के लेटरिन बनवावत रहा? 80 साल पहिले केहू के लेटरिन बनत रही? अब तो लेटरिन के पता ही नाहीं रही। साले, 80 साल पहले क्या हो रहा था तुम्हें पता है कि बुढ़ऊ दादा को पता होगा? हाँ तो साहब, वो जमीनिया झुन्नी लाल का है, जान्या? हाँ दरोगा साहब, वो जमीन झुन्नी लाल काका का है। वहाँ पे पहले इनके दादा मड़ई छाए के वहीं रहत रहे। हाँ दरोगा साहब, ऊ जमीनिया झुन्नी लाले काका का है, ये बनवारी झूठ बोलता है। अरे ना सारे, कुल मिला है, कुल मिला है सारे। अरे मोरे मैया, एनन तो हैया काटे जवन मेल बदल गए। हम तो एनन का बलाइन गवाही दे के बचावे के अपने चुलबुला के बप्पा के, एनन तो हैया काटे और फंसा दिया था। हाँ तो साहब, अब सुन लिहा आपो ना कि जमीनिया हमारे या, चार मनई कहत हैं, गवाही दियत हैं, तो जमीनिया हमारे या, जान्या। ई बनवरिया सार एक नंबर के फराडिया मनई बा। एका सारे केस कूटा, यस कूटा सारे के, के तरहत होई जाए। ए साहब, हम बतावत हई, गाँव के बहुत मनई के जमीनी हड़प लेहे बा सार बनवरिया। के मारा केहू बतावत ना है। हाँ, बहुत सार डेंजरस मनई बा, एका सारे बहुत कूड़ा, तब्बे सारी सुधरे। अरे साले बनवरिया, अब तो बेटा तेरे ऊपर और बड़ा केस बनेगा। तेरे ऊपर साले माफियागिरी और गैंगस्टर एक्ट लगवाऊंगा अब।